अरे सुनो, ई कहाँ जात बाटिउ? केसे पूछ पछुअर के जात बाटिउ तू? मम्मी, जब भी मैं कहीं जाती हूँ, आप हमारे आने जाने में इंटरफियर करती रहती हैं। अब मैं कहीं भी जाऊंगी तो आपसे बार बार पूछ कर जाऊंगी, मुझे यहाँ जाना है, मुझे वहाँ जाना है। आप डिसाइड करेंगी कि मैं यहाँ जाऊंगी, वहाँ नहीं जाऊंगी। देखत हयू, देखत हयू दखिनहा, इन्हें बोली, देखत हयू, बलाई झिनकू के बप्पा का। अरे हमार जिज्जी, अब काव कहै, दुलहिन कहिया इतना तड़ा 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 बोलत हई कि काव कहै जिज्जी। दखिनहा चाची, जब आपको कुछ पता नहीं है तो आप बीच में मत बोलिए। अरे भाड़ में जाए बहिनी तोहार बात और बोली, यह मेर बोले का चाही, वह सास हुए मने यह मेर बोले का चाही तुमका। झिनकुआ कहाँ गए? आज आइ जाए, वकर हम मुँह फोड़ डारित है। आइ जाए, ई जवन यन्हे अपने मन के किहे है, ई चाहे जहाँ ये आवे जाए, केहू कुछ मतलब न राखे, और ना तो यन्हे बीच महिया टोके रोके। यतना ये अपने मन के होइ गई हैं, बताओ ले हाल। मम्मी, बार बार आप नाम क्यों लेती रहती हैं झिनकुआ? आप झिनकू सीधे नहीं कह पाती हैं, झिनकुआ कहने की क्या जरूरत है? हाय रे मोरी मइया, हाय रे दादा, अब ये मर्दे के नाव लेहैं, इतनी बड़ी ये बादराना होइ गए हैं, अब ये मर्दे के नाव लेहैं। अरे मम्मी, मॉडर्न जमाना है, सभी लोग नाम लेते हैं अपने पति का, तो फिर मैं लेती हूँ तो क्या हो गया? मैं उनको कैसे बुलाऊंगी, किस नाम से बुलाऊंगी? अरे हे झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो। का हो, का बोलावत हो? गेड़ बिछत रहन, अबही पूरा बिछ नाही भयन, अबही कुल वैसे पूरी परा बाटे। नास कटऊ, तुहें गेड़े के परा है, तुहें गेड़े के परा है। यन्हे देखो, यन्हे जेका लइके आयो है बियह थवई के, यन्हे देखो, यन्हे अपने मन के कइ डारेउ है तोहरे सब। यनके तो डोला आसमान में चलत बाटे, जानेउ। यक्को जून यन्हे खाना पानी बनावे का ना कहो कि यक्को जून बनावे खाना। ये 7 बजे जात ही तान के सोए जात ही, और सुबेरे 9 बजे उठत ही, जानेउ, और हुआँ बाजार घूमे चली जात बाटी। अरे तो का होई गए, नई आए है, यहाँ के रीत रिवाज नाही जानत ही, मजे मजे सिखाओ, सब सीख जइहैं। मम्मी हो चाहे जो हो, पापा जी बहुत अच्छे हैं, बस खराब आप ही हो। घर में आप ज्यादा बोलती हो बिना मतलब की बातें, आप बोलती रहती हो, चुप नहीं रह सकती हो मम्मी। हाय रे मोरी मइया, हाय रे नाक कटाए लिही, ये तो नाक कटाए लिही। अब तो नाक नाई रहि गए बड़की जिज्जी हो, चाहे जवन होई जाए, लेकिन नाक नाही रहि गए तोहरे दोनों परानी के, जानियो। अरे दखिनहा, ई आज नाक कटा है, आज तुहें देखान हमार नाक कटा, अबही तक नाई देखान रहा। अब्बे हे झिनकू के बप्पा, अब्बे तोहार इज्जत हम उतार लिहब, ई जान लियो। अब्बे जवन तोहार बचा है, अब्बे कुल काट के गिराए दियब, समझो। पतोहे का दियख के तोहरे बड़ी बतकही आवत है, तुही घर फुकना हो, तुही मरवरातो तो बड़ा ठीक रहा, समझो। तुही हमरे बेटवा पतोहे मा आग लगाए हो, जानेउ, बैठे नाही दियत हो। एक पुरान कहावत है, साढ़ू से न जीतो तो सढ़ुआइन के बैल खरीदो। उहे हाल तोहार है। अबही तक तोहरे सामने तो केहू बोलत रहा नाही, अब पाई गयू भर मुँह, तो वहाँ हम का करी? हमहू बीचे में बोले जाइत है, हम तो बहिरे बैठा रहित है, हम तो बोलते नाही है तोहरे सबके बीचे में। आवे दियो, आवे दियो झिनकुआ का, आवे दियो। आज वन्हे जवन तमाचा मारब ना कि गनगन गनगन नचिहैं। आवे दियो, वन्हे आवे दियो, आज वनहू के इज्जतिया उतार लियब, वनहू के जनिहैं, यन्हे जहाँ से लाए हैं, यन्हे वहीं जाए के छोड़ि आवे। कूड़ा कचरा हम नाई बटोर पाइब दादा, अपने घरे दुनिया के कूड़ा कचरा ले आयन। वह ले आए, अब हम सिरिज लिहन, कहन चलो अच्छा पतुआ हुए, पतुआ हुए, अब ये मूड़े पर बैठी जात ही। मम्मी जी, आप फालतू में बोल रही हैं। अगर मैं बोलती हूँ तो मैं खराब हूँ, अगर आप बोलती हैं तो आप अच्छी हैं। मतलब कोई नियम कानून नहीं है कौन कितना बोलेगा। आप बोलती जा रही हैं, मैं चुप हूँ ना, इसका मतलब ये नहीं है कि आप बोलती जाइए। अरे तो काव बोलबे, तै काव बोले लायक हईस? तै एक काम नाई घर के करत हिस, बताओ। और तै घूमबे करबे यहर वहर, बूढ़ा होई के हम चौका बर्तन कई के खाना बनाई के तब तोका खाए के दियबे। आज हम चलित है खाना बनाइब और ताला मार दियब। आज देखित है तू काव खात हू, जवन तू कमाई के लायू है अपने दादा हियाँ से 52 बिगहा सीर लइके आयु है, उहे तू खायो आज। आज तुहे खाना पानी कुछ दियब नाई। देखित है आज तोहार कि तो आदतिये छोड़ के छोड़बो तू, अउ कि तो तू घूमबे करबो। झिनकू के बप्पा, बस यतने सराफत है, तू इज्जत आपन संभाल लियो, ऐसे चला जाओ, चला जाओ, नाई तुहे अब्बे जवन गन्ना मारब ना कि अब्बे तोहार बारह मंडलवा फाटी जाई, बस तुहू जनबो। हे जिज्जी, हमार कहा मानो, चुपाई मारो, ठीक बाटे। चलो जवन काम हुए तवन हम कई दीत बाटे। बहुत ज्यादा परेशान ना हो, नाई दादा तबियत तबियत खराब होई जाई, तब के होई सहारदारी, केउ ना होई जिज्जी तोहार सहारदारी। कहो दखिनहा, ई सास पतोह के चक्कर मा हमार इज्जत काव दांव पर लगाए रहत हिये, हम का करी? हमहू कुछ बोलित है? हमहू कहे गए रहन जाओ तू ले आओ स्टेशन पर से, अपना लाई है स्टेशन पर से जाए के। अपने लाई, कुल काम अपना किही, कथा भागवत अपना सुनत रही, हमहू कुछ करत रहन? हाँ, हमहीं कहन ना लावो ना लावो, का करो का ना करो, हमरो यह घर मा कुछ चला है कि चली, जौन हमारी इज्जत दांव पर लगाए दिही आज। बड़े जने चुपाई मारो, तू ही चुपाई मारो, काहे से कि तू फर्ज बतकही नाही करत बाटो। चुप रहो, अब जवन होई तवन बाद मा होई अब। सुनो दखिनहा, हम सबेरे उठित है, चौका लगाई, बर्तन माजी, भैंस भिड़ाई, गोबर काछी, मोहारा दुआरा बहारी, नहाई धोई के आई, तब वही लागे पूजा कई के तब चाय बनाइत है, फिर खाना बनाइत है, तब तक ये सोवत रहत ही। जानिउ, यह हुए, अब्बे कही तो कहनी बिकात है। एक दिन बीत गए, 2 दिन बीता, 4 दिन बीता, 10 दिन बीता, 20 दिन बीता, महीना भर बीत गए दखिनहा, लेकिन एक तिरिन नाही उसकउती। जानिउ, केकर पतुआ अइसन होई कि सात घड़ी भर सोवत होई और तेकर सास होई कि बनाए के दियत होई? बताओ, यतना बड़ा आपन गाँव है चौदहपुरवा के, आपन गाँवा है, बताओ केकरे घरे अइसन अंधियर हुअत है? यन्हे नाई सोचे का चाही, खाए लियत ही थरिया उसकाए दियत ही है, जानिउ, यक्को काम नाई इनसे सपरत बाटे। अरे सिखो तो तोहरे अइबे ना करे। अरे तू कौने रजवाड़ा के घर के हुओ कि तोहरे नाई आवत है? तोहरे घरे खाना नाही खाया जात रहा, और नाही खाया जात रहा होई तो नाही बनत रहा होई। अरे जिज्जी, अब काव कहाई, चुपाई मारो, अब काव बोलत ही दुलहिन का? दुलहिन का तो आदतिया खराबे है। दुलहिन का नाही सोचे का चाही कि लाओ तेलहिया नाही बनाए पाइत है तो सादे बनाए लेई खाब पानी, लेकिन अब दुलहिन का काव कहे जिज्जी, जेका कहो तेही का बेकार लागत है। चाची जी, मैंने आपको मना किया है ना कि आप बीच में मत बोलिए, ये हमारा फैमिली मैटर है, आप बीच में मत बोलिए, लेकिन आप बिना मतलब के बोलती चली जा रही हैं। हे, हे, सुनो या हरिया सुनो, तब काहे ना बोले, काहे ना बोले? वह हमरे घरे दुआरे के जन्म जन्मांतर से देखत चली आइन है, और उनके सब बोलिहैं जानिउ, और उनके सब बोलिहैं, गरज का है तो सुनो और नाही तो जाओ यहाँ से। अच्छा, तोहरे सब लड़त भिड़त हू, हम चलित है बहिरे, बैठित है, जे जीते ते हम्मे बताए दिहो। अच्छा, हमरे सब लड़ी भिड़ी, तुम्हें बड़ा मजा आवत है। अच्छा, अच्छा, जाओ तू रहो, आज तोहार जवन गति करब कि तू ही जनबो। आज देखियो, आज तुम्हें बनाए के दियब, टेंशन ना लियो, बिस्तरवे लगाए दियब, सोयो आराम से, ठंडी के मौसम है। आज तोहार कुल छुअरी के धई लियब, आज तोहार देखियो घर ही में दुर्गत करब, देखी थे कहाँ जाबो। जिज्जी देखो, ऐसन है गाँव गढ़ी का तमाशा ना देखाओ। जिज्जी एनहू कम नाही ही, देखत हो कैसे टपर टपर बोलत बाटी। जिज्जी हो, सानित मारो, दुई बात गम करो जिज्जी, और झिनकू भैया का आए जाए दियो, बात बतकही कई लियो, आपन गरज का है तो इन्हें राखे, नाही छोड़ आवे इनके घरे। चलो ठीक है बहिनी, झिनकू का आए जाए दीत है, तब यन्हे बताइत है हम। अरे यन्हे तो धई दियब हम चेचवा पर लतवा, मरी जइहें वही लागे। हाँ, तब देखब इनके कैसे बात चली, इनके जबान चली तो हमार कुचरी बढ़नी डंडा चली। यनहू का जनिहैं कि कवन मेर सास पाए रहन चमड़ी निकुअलन। जा रही हूँ, जा रही हूँ, अभी जाकर मैं बेड पर बैठूंगी और जब झिनकू आएंगे तब बताऊंगी कि कितना मम्मी जी और दखिनहा चाची ने मिलकर मुझे कितना सताया है। हाँ, हाँ, जा, जा, कौनो डर नाई परी है आज झिनकुआ का और तुहू का। आज दोनों जने का ही घर ही में कूटब।